सुंदर बानी तो हमार का दोष बा, सुंदर बानी तो हमार का दोष बा, आधा पटावे आधा देख के बेहोश बा, आधा पटावे आधा देख के बेहोश बा। अरे तो हम ऐसे चीजें हैं कि जब सज के कहूँ चल देते तो लोग हमें ही ताकत हैं। जहाँ जा तहाँ ते हमें ही ताकी कि कितना कहाँ चली? बढ़ बढ़ के कहाँ से इतना सुंदर मेहरारू आई। कहाँ चली, कहाँ? कोई कोनो इज्जत ही नहीं रहत, बस ते हमें ही ताकत है खाली। ए, तू का ताके वाले? कहाँ? ये आई। ई सज बज के कहाँ चलियो? टोक दियो। तोरे तो मैं तू बता कहाँ जात हूँ, अरे तो मैं। तोरे रहाइश में टोक दियो। कहाँ जात हूँ? अब तू टोक दियो। सरतिया पनीर हुआ खत्म हो जाए जात तो। कहाँ? ये कहाँ जात हूँ तू? हम 50 चक्कर तोसे एक्के बात कहन है कि जब हम कहूँ तू हमें बिल्कुल रेडी देखो घरे, तो हमें हम तैयार रहित नहीं है, तो तू जानी जाओ कहूँ जात ही। और जब तू जानी जाओ कहूँ जात ही तो टोका ना करो। ऐसे तू अगर ब्याहे में यहाँ गयन है जब, अब का कहियो के नाम ना लेबे। तू बताइयो जब कहाँ जात हूँ मैं? गयन, हमार बात सुनो, जब ओकरे ब्याह तब की जब पहुँचन ओकरे ब्याहे में हियाँ हम, और हियाँ से हम मेन टेन सज बज के हम तो इतना बढ़िया गावत बजावत पहुँचन कि जे देखी ते हम्मे देखी और दबाए खाब हुआँ खड़े खड़े, अब्बे बफरे बफर में यहाँ खाब। और सबके मुँह ताके थे कि अब्बे जाए थे खाए, जे देखी ते हम्मे देखी। और तू का किहो? ये टोक दियो घरे। जस चल दिहन तस तू टोक देत हो हम्मे। और जस दिमाग वहाँ खराब है। तू तोहार बोल नाई सही है, जस हम कहूँ चलन और तू टोक दिया हो, तो हम्मे हुआँ नहीं खाए नाई मिले के, वहाँ बचा ही कुछ मिले के। ओकरे ब्याह में गए, पनीर खत्म, खाली आए सूखी सब्जी बचा जरा जरा नीचे के। तू का यहाँ चाहबे करी, तू यही लाई खाइए होता जाए खाए वाला। भात सब खत्म, करो नहीं बचा। तू ये पहले बताओ कहाँ, तैयारियाँ कहाँ है, मैं ये बताओ पहले। तू जब जब हम्मे टोक्यो, तू जब जब हम्मे टोक्यो। अपने बतिया के अलावा हमरो बतिया सुनो कुछ पहले। कहाँ जात हो पहले महारानी बनी? ये इतना सज बज के रे, महारानी घर कहाँ चल दियो? तू टोक दियो, मज बका तू कहाँ चलियो, हमें ये बताओ पहले। हम तो जाने ना, तू ना हो तो लिखम ना जाबे। ना, तू कहाँ जात हो, बताइयो पहले बतिया हमें। उस समय तो करे बिलगात है। तिलक है आज। चेहरा आवाज न्योता। आवे चाहे ना आवे। तू मेरा न्योता दी हो। हाँ, हम जाब। ई तो ना हो पाई। हम जाए थे तू कहाँ? ए, वो कोई देखा जाए, कोई चिन्ह जाए, कोई गई है, या कहीं, हाँ। हाय रे बाप। जाने नहीं, ये ऐसा है। बताइए। अब हम बिलाए गए भैया। तू रटो। बिना नेवता के चल देती, जहाँ देखो तहाँ तैयार हो जाती। ई दुल्हन रहे ना, मैंने कहीं फलाने में धरो राजेंद्र के आए गए बा। वही और ना राजेंद्र के नखुना कटाए दे वही से हिसाब से। ऐसे, ऐसे का की है? तू कटाई दियो भैया हमार नेवता। ऐसे दुआना में है लइका बतरी में है, बाहर मुँह कई के। और देख गपा गप, देख गपा गप, घूंघट उठाए उठाए, देख गपा गप। अरे कोई चीन्ह ना पाई तो हमें कोई कही का तोहार इज्जत हमार नखुना कटाई दियो, हमार इज्जत चला गा सारा। जहाँ देखो, जहाँ जाई थन, भैया तोहार मेहररुआ आए रही, राजेंद्र भैया, हाँ बस चाचा, तोहार मेहररुआ आए रही, चुप्पे चुप घूंघट के आड़े आड़े खात रही। तू हमें कहूँ बैठे जुगाड़ नहीं रखो यार, जहाँ जाओ, जौने गली में जाओ, तौने गली में है, यही कहा जाओ। तू फिर वहाँ तैयार हो गई, भैया, देखो तिलक है बा, वैसे। देखो भैया, वह हुआँ तिलक है, सजत बजत है, अभी तैयार किया ही। हुआँ न नौता आवा, न कुछ हकारी आवा है, और तैयार ही, हम जाबे खाए, हम जाबे खाए। जहाँ देखो तहाँ ही जाते ही, कोनो मनते नहीं कि ना जाई हम, बस हमें जाई दो, हमें जाई दो। ई कौन तरीका है भैया बनावे का? बिलाई क्यों निछाछर, निछाछर, यहाँ कहाँ निछाछर है? निछाछर हो जाती हो, दो, दो, चार, और तो जान सब ठिन जात हो, चार हम कहूँ ना, यही बिना नौता है। हमार नाम है सब जगह, और तोहार कुलछनी कही है सब कहा तबे। ये कुलछनी देखो तो है, मतलब कुलछनी है। बिना नौता पहुँच जाती खाए पा। चल, बिलाई में के, हल तो छोड़ दे, मुँह पकड़ के, डबो डबो में मारे तो हम मारते मारते। मारे दे दे हाथ है। हम अगताए गन तुझसे, यह जुगाड़ से मुड़वा पटक दिया, अपन फूट जाए, जौलिया, जौलिया में मुड़वा नीचे। समझो? लो, हम फोरी, चलो। चलो, हम फोरी, हम फोरी। तुम काहे फोरी हो? हम फोरी ना। हम फोरी तो हम मुड़वा पकड़ फोड़ दिया। जा ही ना, ये बस यहाँ जाने रहो तुम। जा। जो है, तू सही के देखो। जा। तू चल के दिखाओ। हाँ, तो जा। चल के दिखाओ। ये इतना हम सजन बजन है, ये इतना हम मेहनत किया ना, इतना हम खर्च किया ना, काचनी हम फिर धोई? नाव हमार बदनाम कर दियो यार, नकुना कराई दियो हमार। जौने गली जाओ, राजेंद्र भैया तो हम घरो आए रहे फलाने के यहाँ, राजेंद्र भैया फलाने के यहाँ वो आए रहे। अरे अब जाब तो, लेकिन जाब बेकार है। हम ही जानी तो पनीर सरतिया खत्म हुई, तू क्यों? खत्म होए तो ठीक है, हम तो चाहे तो खत्म हो जाए। तू जहाँ जा, तोरी को खत्म हो जाए, सब सफा चट हो जाए। जहाँ तू खाली पथरी चाटे पाओ वहाँ। हाँ, तो वहाँ हाँ, पथरी उठाओ जाओ। तोहार भाखा लागत है। तो जाई ना ही भूखा बस। क्या का जाने रखो। तू चली गई, तो काम ठीक ना है। जा, जा, जा। ना जाए दे भाई। जा, जा। जा, जा, जा। ना जाए दे भाई। जाए ना दे भाई। ए, तू आज कहत रहे, हुआँ जाए कहीं, हाँ। कहाँ जाए कहीं? वाह, ओकरे यहाँ बरही रहा। नहीं तो हम ना जाबे कहूँ। आज दोबारा खाई भी बैठे घर में। जा, तू वहाँ खाया, चले जाओ। नहीं, कुलछनी के नहीं खाए। हम ना जाबे। जाबे ना हम। पेट नादा होइगा है बिल्कुल। वहाँ भरे जाते दौड़ दौड़ के। ये भरे दौड़ दौड़ के आते। चलो तू दिखाओ आज। आज ये बैठे लोग सोरा। माँ सोरा का होइगा? वो तू जब हूँ निकल घर से पहले तो आज। हाँ, तू चाहे वो चल के दिखाओ। बोलना जा तू तो रहुआ कहीं। जा। तो जाओ, हम जाए बताए भाई। जा। अब हम बताए भाई। जा। चलो, अब हम जाए हैं बतावे। उनका बताए कि हमारे मन्हारो वाली है, होशियार रहो भैया। हमें बतायो ना, और सबे लिए गेटे पर डंडा खड़ा रहो, उतना मोर बता। और जैसे देखो, जैसे देख गोदाहा, गोदाहा मारो, बस भाग जाए तो उसे तो उनसे पहले गोदाहा तोहरे ऊपर पड़ी। बताइयो तू। हाँ, हाँ, बताइए। बताइए। अरे बाप रे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। बताइए, बताइए। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। बताइए तू, बताइए तू। अरे बाप रे बाप। बताइए तू। अरे बाप रे बाप। बताइए। हम बताइए। बताइए। बताइए, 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 बताइए। हाँ, अब नहीं मारेगी, भाई। बताइए। अरे बाप रे, बिना खाने को रोके रहा तो हमें मारत रही है। कहो ना बताइए। ना बताइए। अब छोड़ दो, मैं ना बताइए। चलो, ठीक है। हाँ, ना बताइए। अरे दादा, देखे कते हुई हमार ना कर गया। ये बताई दी, ये देखो, तू अपने गलती से तरह मारा गयो, हाँ? तू जो ऐसे गलती करबो, तब तू मारा जाबो। अरे, हम बताई दी, ना तू हमार बताओ, ना हम तहार बताई। और दोनों जने जाए, खूब खावा जाए। मारे हो का करी, मार, मार, हर बोलावत ही, ठीक है भैया। पहले तू खाए हो, तो ओकरे बाद हम क्या खाए? ए, सुन बताई। मेरे ऊपर ये खावा जाई। ये ऊपर ये खावा जाई। अब भला हो जी घर में। तू मेरे खाए का? हाँ। तू मेरे खाए का? तू मेरे है, तो भल लावा जाई ना। हाँ। सुबेरे फिर बनी ना खाया। चलो, अंजलि।